जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा। एक कुंदे दुसार धवला, या सुबह सिद्धा, या बिना बरतन या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकरी, सा मां पातु सरस्वती भगवती निशितः। ओम श्री परमात्मा, ओम श्री परमात्मा, ओम श्री परमात्मा। जय हिंद, जय भारत। दोस्तों का स्वागत है। मैं रामनरेश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, परायों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, पृथ्वी के साथ, समुद्र के साथ, अग्नि के साथ, जल के साथ, वायु के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, हम लोग मानवता के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, ये पृथ्वी रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, समुद्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। धर्म कभी दूसरा नहीं हो सकता है। इसीलिए धर्म की जय करें, अधर्म का नाश करें, प्राणियों में सद्भावना लाएं और विश्व का कल्याण करें, मानवता की रक्षा करें। ये सब काम हम सबों को कहीं न कहीं, जो मानव धर्म को मानने वाले हैं, मानवता की रक्षा के लिए कार्य करें। जो दानव धर्म को मानने वाले हैं, दानवता के लिए काम करें। हम ये नहीं कहते हैं कि आप मेरे पास आ जाओ। जो जितने हैं, उतना ही लड़ाई अपना करते रहें। जय सिया राम। शुरू करते हैं। डरे नहीं, जीवन तो ऐसे भी खत्म होने वाला है। मानव की तरह जिएं या दानव की तरह जिएं, आपका अंत तो निश्चित है। कुछ दिन की समय है, जितना आप पाप करोगे उसकी प्रायश्चित तो अगले जन्म में, हो सकता है इस जन्म में भी बहुत सारा करना पड़े और बाद में अगले जन्म में जीव जंतु के रूप में ऐसे जीव जंतु बनाया जाएगा तुमको, जिसका तुम्हें अनुमान नहीं है। शुरू करते हैं आज हम लोग। अगर तू अमर होता तो चलो ठीक है, तुम्हारा पाप क्षम्य होता। तुम अमर नहीं हो, कुछ दिन के बाद तुम्हें जाना पड़ेगा पाप के साथ। शुरू करते हैं आज हम लोग श्री रामचरितमानस के बालकांड के दोहा अवधी भाषा में 97 को पूर्ण करेंगे, 97 को पूर्ण करेंगे, सिर्फ अवधी भाषा में। ये पाठ के रूप में हम लोग इसका उपयोग करते हैं। भई बिकल अबला सकल दुखित देख गिरि नारी, कर बिलाप रोदती बदती सुता सनेह संभारी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ सिर बिहारी। नारद कर महि काह बिगारा, भवन मोर जिन बसत उजारा। अस उपदेसु महि तिन्हि कीन्हा, बउ रे बरहि लागि तप कीन्हा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ सिर बिहारी। सोचहु उन्हि में के मोहन माया, उदासीन धनु धाम न जाया। पर घर धालक लाज न भीरा, बाँझ कि जान प्रसव के पीरा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ सिर बिहारी। जानहि बिकल बिलोकि भवानी, बोले चुत विवेक मृदु बानी। अस बिचारि सोचहि मति माता, सो न टरई जो रचहि विधाता। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। करम लिखा जो बाउर नाहूँ, तौ कत दोषु लगावहु काहूँ। तुम मन मिटहि न विधि के अंका, मातु व्यर्थ जनि लेहु कलंका। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। जनि लेहु मातु कलंक करुणा परिहरहु अवसर नहीं। दुख सुख जो लिखा लिलार हमरे, जाव जहु पावहु तहीं। सुनि उमा बचन विनीत कोमल, सकल अबला सोचहीं। बहु भाँति विधि लगाए दूषण नयन बारि विमोचहीं। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। ते अवसर नारद सहिता, अरु ऋषि सप्त समेत। समाचार सुनि तुहिन गिरि, गवने तुरत निकेत। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। तब नारद सबहि समुझावा, पूरब कथा प्रसंग सुनावा। मैना सत्य सुनहु मम बानी, जगदम्बा तव सुता भवानी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। इस प्रकार से हम लोगों का ये पाठ पूर्ण हुआ। आप सबों को बहुत बहुत धन्यवाद। जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करे सब कोई। कोई भी काम आपका तब तक नहीं होगा जब तक प्रभु नहीं चाहते हैं। हम लोग माया की नगरी में हैं, पाप करने में उतावला हो जाते हैं। पाप से बचें। जय सिया राम, जय सिया राम, हर हर महादेव।